और जानी जानी पिला दे पानी, और जानी जानी। कवन दिक्कत परेशानी है तुम्हें? देखत हो, हम एकदम मस्त रहित है। एका मुर्गा रखा है, दारू रखा है, पियो खाओ, मस्त रहो। काहे इतना टेंशन लिए हो? कवन दिक्कत परेशानी है तुम्हें? बताओ, दुख बांटे के चाही, दुख बटबो तबे कुछ हल्लुक होई। हमें देखत हो, कलिया दारू पी के यहाँ से जात रहन, गिर परेन, मुँह फूट गया बा, लेकिन ऐसे चला करत है, मस्त रहित है अपन खाए पी के। फिर आएन आज, अब तू देखित बा रोवत हो, परेशान हो, पता नहीं का हो इतना। अरे जग्गू भैया, का बताई, बड़ा दुखी बाटन हम। कब्बो हमहूँ ऐसे मौज के जिंदगी जियत रहन, लेकिन समय बदल गए, समस्या में आई गयन कुल। कब्बो वो समय रहा, शेर नाई चीता रहन, 55 वाली पियत रहन, राजा के जिंदगी जियत रहन। लेकिन खेत बारी बेच के कुल गहना गुरिया मेहरारू के बेच बाच के कुल पी गयन। अब झंकित बा, एको बूंद दारू पैसे नाई है, यही से बहुत दुखी बाटन। अब ठेका पे आइत है, तोहरे अनके वाल का गोरित है कि केहू दई दिए कुछ, पी खाई ली। यह जिंदगी रही के बा, यहर वहर ऐसे जिंदगी कटत बा। यही कुल के नाते सोच सोच कबो कबो ज्यादा दुखी हुई जाइत है, तो रोए गाय लीत है। का भैया, लागत बा अपन टेंशनवा तू हम्मे दे देबे हो का? हम तो तोहार परेशानी सुन के हमार खुदे परेशानी में आई गन। ऐसा ऐसा परेशानी बताई दिया तो ऐसा ऐसा दिन देखे के पड़त बा। कहूँ हमहू नहीं है दिन देखे के पड़े। जौन पिए खाए रहन कुल उतार देहो। का बताई मर्दवा सामी, एकदम मारो नशा वशा गायब हुई है कुल। अब यह बात पर हमहू का सोचे के पड़ी। चलित बा, अब सोचब विचारब, व्यापार गहन सोच विचार करे के पड़ी, काहे से जिंदगी महत्वपूर्ण बा। अब मेहरारू लड़के घर दुआर देखे के बा, तो तोहार दशा हमरो न होई है। अब वहीं समय है, सुधर जाई, वह ठीक बा। चलो, कैसो निपटाएन एक जने कहिया, छोड़ छाड़ के गए, खाई पी, तब देखा जात है, अब और केहू का मुर्गा बनाइत है। मजा आ गया भाई, मजा आ गया, वाह, आज तो दिन बन गया। और जानी जान। जियो, जियो शेरा, जियो। मजा आ गया। वाह, वाह। जियो। अरे भाई, कौनो बड़ा जबर गाना गावत रहा, बहरवा जात रहन, हम रोक नाई पाएन अपने आप के। आए तो देखित बा चला गए बा। अइबो हमार बेकार होई गया, ऐसन जगह पइबो किहन। हाँ मुसद्दी भैया, उहे हमहूँ देख के चलन कि लाओ गाना जबर है, चली हमहूँ सुन ली, थोड़े के मनोरंजन कइ ली, लेकिन आयन देखित बा गायब होई गए। अरे भैया, आज कुछ हुआ चाहे ना हुआ, लेकिन हमार दिन बन गए, मजा आई गए एकदम। पिए खाए के मनोरंजन के कुल व्यवस्था होई गए। व्यवस्था तो होई गई, अब हमार व्यवस्था करो, जौन हमार कर्जवा लिहे बाटो ना, अब ओका दियो ना, अब्बे है, जौन रोलवा देखत हो, अब्बे यही से तोहार हम मजा कुल किरकिरा कइ देब। हम तो गाना देखे के चक्कर में भुलाइन गन कुल, तुहें तो देखबे नहीं किहन कि यहीं तो बैठा हूँ, तुहें हेरित बा चार दिन से, जौन है तोहरे घरे जाए के हर बार नात रिश्तेदार में खोजित बा, तू यहाँ ठेका पाए बैठा हो, अबहिन का तुहें देख पाए। अरे नाई जग्गन दादा, बस तोही का हम हेरत रहन, पैसा के व्यवस्था करित बा, बस तोरे ही लगे आवे वाला रहन। ए भैया, यहाँ का माहौल बा गरम, यहाँ से निकल लियो, यह भलाई है, होली ओली के माहौल बा, और कौनो बर विवाद हो जाई तो हमरहू सब झूठे बाच जाब गाना सुने के चक्कर में। हाँ, हाँ, चलो, चलो, यहाँ से वैसे ही जगह ही बदनाम बा, और हमरहू सब यहाँ गाना सुने के चक्कर में चला आयन, यहाँ रहब ठीक नाई बा। चलो, निकल चला जात बा भैया। कहो तोहार यहाँ मुर्गा चलत बा, दारू चलत बा, पैक पे पैक चल रहा है, मुजरा भी चल रहा है, गाना सुन रहे हो, मनोरंजन कर रहे हो, और हमार पैसवा देख दाई तोहरे पैसवे नहीं रहत। तू हम दरी दरी खोजित बा यार वार एक हफ्ता से। नाई भैया, हम का बताई, हमरे किस्मत में सुख लिखे नाई बा। हम अब कैसे तुहाँ समझाई कि हमरे पैसा के नाई हुए, लेकिन अब समझे में नाई आई। कहबो करब तो अब मनबे न करबो, तो इससे बढ़िया है जौन कहा उहे ठीक है। तोहार पैसा के व्यवस्था हम करित बा।